संस्कार नाम के चीज ना बाटे है, जीजे ना के सत्तू रामलाल कहत हऊ है। करियंडू कथा में दहेजो ले रहा गिन के। हाँ, दहेज लिया ना, दहेज लेत कहत हम बुलेट लेब, 4 लाख लेब। अब तोका हमसे ऐसन प्रताड़ित करब, ऐसन प्रताड़ित करब ना, तू कबो दहेज लेबा ना, दहेज ले भुला जाबा। जानता हो दीदी, जल्दी जल्दी घास बीने रहा, अब की दाए एमे बोउब सोना। सोना ना कहता, चानी बोई देबा। तू अहू पागल, बोऊ बालू और पीछे से निकरे सोना। बड़ा दिमाग लगाया है। और तू का जानता हो? दीदी हो। का भैया? जाते तोरे घरे हम। तो ऐसे माला छान की नहीं जाबा, अब चार जनी देखी तो का कही? तो और कैसे जाए? चला तोका तैयार करी। चला ठीक बा। जा रच के अच्छे से तैयार करके पठाओ हमका। हाँ, तू गोड़त रहा, आवत ही। बैठे। कपड़ा लत्ता ढंग से पहिरही ने, बस तैयार हो जाई झोला लेके। जल्दी लेके आवा। बैठे रहा सही से। एका ना सोची कि बंगला उंगला झार ले, सब पगलवन की नाई तैयार हो जाई। बरवा में तेल ओल ना लगाऊ त? ए, सजाओ तो जैसे जाने पर ससुरारी जाते हैं हम। ससुरारी जाबा तबई? आ तो जाता हमारे घरे, रच कायदे से जा, काजर ओजर लगाई दे बकायदे। हम उसे काजर है, लगाई देते ताकि नजरे आवे न कौनो। तो का दुल्हा बनवत हो हमका? अब है दुल्हा बनाउब, जब बियाह शादी होए तब बनाउब दुल्हा। देखुआ कहिए हम जिन फोड़ दियो हमार। अरे ऐसे लगावत ही ताकि केहू नजरे आवे नहीं। हाँ, अब भाई के नीक लागत है ना हमार भैया। रुक जा, रुक जा, टिकवा लगावे दे। हाँ। ज्यादा जिन सजावा ना है, दुल्हा बन जाब हम। नजर ना लागे। और का लगाई भैया के अपने पाउडर तो बा नाई। बस चला जाइए अब। हाँ, जा। चला जा फिर। रच कर दे। आ देखा, चड्ढी फाट के बेटे, यही से तू जाबा। तो फटा रहे ना, का दिक्कत बा? जा तू। का करी? एका ना सोचबा खरीद ले। चला ठीक, जात ही अब। जा। आई रे, शुरू करा भाई गीता। हाँ। जा अपने जीजा के ना गोड़ ओड़ धइलिए कायदे से। चला ठीक, जात ही। हाँ। सवाज के जाया। सवाचिन के जाब हुआँ जना, हम लड़के जना मर जाब। ऐसे न काहे के बोलत हा? जा, नजर न लागे हमरे भैया के। हेलो। हेलो। हाँ, बोला। सुनता हमार भैया जाता है, चार बोरिया धान दे दिया ता। अरे, मखलूक लौटाए ना होए, होए, ये धान ओन नाई भा बाटे, ये ठीक बा? अरे, वो आधे डगरे तक पहुँचत होई है। तो जब भेज दूँ, तब फोन लगावत आहू है। इज्जत साथ चार बोरिया भेज दिया, बताए देता ही। भेज दिया, चला रखा। नात विदाई ना होए, समझा? विदाई ना होए, रखा फोन, भेज देता हूँ। मछरी के जैसे तड़पे जवानी, एक से बढ़ के एक देखानिन सड़ुआइन के माल गजब ससुरारी में। पता नहीं कितना दूर बा एकर चोरवा के घर। चलत चलत थक गए हम, एक तो ठेलियो ना चलत बा। रामलाल, ए रामलाल, अउबे। अरे मर गया का यार, तू कब से बोलावत है, बोल नहीं पावत है। बाप महतारी तोहार संस्कार ना सिखाए हैं, जीजे ना कह सकता, रामलाल बुलावत है। तोरे संस्कार ना ठीक है, गोड़ो ना धे सकता है। अरे एकदम पगलेट हा का यार, हम तोहार बड़वा जीजे, तू सार रहा है, तू हमार गोड़ धरा। यार तोहार बुद्धि खराब बा, हमार दीदी कह रहे हैं जाए अपने जीजे से गोड़ ओड़ धरवा लिए, गोड़ धरे। दीदी तोहरे दीदी पगलेट यही है, कहीं दिन जवन कहीं हुई करउबा तू। गोड़ धरा अच्छे से निहुर के। और कितना निहरी मर गया हुई पे निचवा? सहूर ना बे, संस्कार ना सिखाएन घरे वाले। तोहरे संस्कार सिखाएन ना, जीजे ना कह सकता। ज्यादा जीजा जिन कुदरा, ठीक है? अगर तू दहेज ना ले होता तब जीजा कही, दहेज कहे हम कहे, 4 लाख चाही नगद, अब बुलेट चाही, हुर्र हुर्र चलब, चाहे तेल भरावे पैसा ना होए, कूदा है। मार दहेजे दे देन तोहरे घरे वाले। ज्यादा बोला जिन, अगर ना दे होए ना, जौन ई लेंटर परा बा ना, तो लेंटर न पर के, ठीक है? वही सौता मड़ही में पतरक तरे। पतरक तरे का, अपना मेहनत लाग बाटे एमे। तो मेहनत लाग बा ना, पैसा तो हमार से लाग बा, दहेजो जौन लेला 4 लाख। अरे तो हमरो खून पसीना कुल लाग बाबू माई के। तो पसीना खून बात अलग हो, पैसा अलग हो, ठीक है? तू खून पसीना चाहे जौन लगा लो, ओकर गिनती नाहीं बे। पैसा देखत हैं, पैसा, पैसा गिनती होत है। पैसा देखत है ना। चला, लादा एक चार बोरी धान, बदमाशी न करा, चला। अरे तो कैसे लदा, तोहरे मुड़ो पे जाए, गाड़ी घोड़ा लाई है ट्रक उरक? तोरे गाड़ी नाहीं बे? नाहीं, हमरे गाड़ी नाहीं बाटे है। नहीं, तोहर गाड़ी खड़ी रही? उ पंचर बाटे है। और ना साइकिल वाइकिल? कुछ नाहीं बाटे हमरे घर, देखात नाहीं आन्हर भा है। तो चला ठीक है, चला के बना, ठीक है, हम अपन लाई है गाड़ी। का लाई है? अपन ठेलिया लाई है, क्या होता है, टेंशन ना ले। ठेलिया लाई है, कोई व्यवस्था से आई है एकदम। हाँ, ठीक, तू लेके आओ धान। चार बोरी धान भा बाटे, भेज दिन तो दीदी जा, ले आवा, ले आवा। हम कहते जबान लड़बे ना, विदाई ना हो, ठीक है? ऐसे अकेले हाथ मलत रह जाओ जिंदगी भर। जा लावा। लेके आओ तो ठेलिया हम। ससुर पहुँचे रही मुँह उठाई के, इनका तो हम तलाक दे देबे, जवन बियाह कइ दे इन्हें, ढवाए जात हैं इन्हीं, चाउर, गेहूँ, दाल कुल यहीं से लद के जाए इनके यहीं है। आई यहीं नहीं। ससुर सोचत है ना हम चूतिया ही, हम अपन पूरी व्यवस्था लेके चला बाटी। यो, बजरंग बली। चला ठीक भला लादा। का लादा, आई है अपन लाद के ले जा। ज्यादा हमको पट्टी जिन पढ़ाओ, ठीक है ना? विदाई होए ना, से मर जाबा, ठीक है? अकेले ही लादा। अरे जैसे ठेली ले वैसे लाद लेता ना, हम लादा बे का? कहते लादा, हमसे बदतमीजी ना, ठीक है, लादा। बदतमीजी ना, इनका लाद किदा हो चिकने कुल। लादा। लादा, तोका आज भी पता लगे जौन दहेज लेता है। दहेज लेता है। साढ़े सहा लदवा नहीं पावत है। तो दहेज ना लेबा अब? दहेज न लेबा। दहेज दे लिखवाए ना ले आ दहेज दे के। दहेज का करे लिया है? अगर तू दहेज ना ले होता, तोका हमसे मान सम्मान करी, तोका जीजा कहित, और तोका हमसे काम ना करवाइत, और तुम कुल करवाऊ। तू दहेज का करे लिया है? आवा, अब आवा जा, तोका से दे देबे हम कुछ। जल्दी लादा, मर जाता है। लदवाई नहीं पावत है? चला ठीक बोले, चल अब घरे। हम ना जाबे, हम ही रहब, जा तू घरे। तो तोहार बाप एका ले जाए हैं? तो जैसे ठेलवा लाए वैसे ले जा। ठेलवा लाए बस ही हम, हम सिर्फ कैसे लाए दे मेहनत करके, अब एकर तोका ले चले का है, ठीक है? ले चले का है। हाँ, चला। हम ना जाबे। ना जाबा, दीदी फोन लगाई? हाँ? चला, अच्छा, चलत ही है। आओ जल्दी। ले चला, एकर तोहार चर्बी निकले, जौन तोरे गनिया में चर्बी भाई बने, सारी चर्बी झाड़ लेब, तब दहेज तोके बड़का दहेज लेवाई थे। जिंदगी में ना, तू अपने भाई के बेटवा केहू दहेज ना लेबा अब तू। तोहार सारी चर्बी निकल जाए, चला। बोला जिन अब ज्यादा। दहेज ले ही ससुर। ठेला? ना ठेला, ले चल। अरे भाई। ले चला, बताए तोका हम, ले चल। अबे का आज पता लागे तोका, चला अगवा चल के अबे बैठी थे हम, तब पता लागे। अरे सरऊ, अगर गिरे ना ससुर तो हम मारब ना, हो जाबा सही। चला, अरे तोहार पता लागे, ठीक है, तोहार जितना चर्बी बा ना, सारी चर्बी निकालब, रोका पहले हम बैठब। का पता लागे चोराऊ? हम बैठब पूरा ना, तब तोहार निकले जौन बैलेंस भा है ना, हकड़त आ जौन। अरे तो यो लादे ही, बैठो तो हूँ उठेस। हाँ तो का हम बैठे तो का पैदल चलब? तो हमहू पैदल चलता ही है। हाँ तू पैदल चला, तू कहाँ से दहेज ले बाटे? दहेज लेके लिखाए ना रहा, ठीक बा? हाँ तो दहेज ले बाटे, ना तोका जीजा कह जाए, ना तोहार सम्मान होए, ना तोहार व्यवहार होए, ना तोका पानी पूछ जाए। सिर्फ और सिर्फ तोसे गधान नहीं काम कराई जाए। हमें पता होता इतना निचकट आ गया ना, तोहनी शादी ना कहे, चलो बैठे। तो हमें पता होता इतना निचकट आना, तो दहेज देबे नहीं करी तोका। बैठे अब कबो धंजिन करा, ठीक बा? हाँ, बैठे भाई। अब मजा आए। अब मजा आवत बा। चल, अब नदी में ठेला वहीं तोहका हम। बहुत मजा आवत भैया, जान ले। बहुत मजा आवत बाटे ने, अबे पता चले तोहका। का पता चले, बतावा, का पता चले? ए, हाँ। का? कुछ ना आई। अबे ठेला वहीं नदी में ना, तब सही हो जाबा। अरे, तो हम तोका ठेल देब। हाँ, ठेल देबा। कब जगह ही उतरा ना है, भैंस से लदा है। हाँ, हाँ, बेटा, रोक ले, रोक ले, घर आए के बा। शाबाश। शाबाश, शाबाश, शाबाशी वहाँ ना देबा। चला ठीक है, अब पहुँच गया है, अब उतारा है, उतार के रखा कुल। अब हूँ लादे हूँ उतारी, अब उतारा ही है, हम ना उतारब, हाँ। तो का करे, दहेज ले यार, दहेज ले बाटा तो काम करे के पड़े, ठीक है, चल उतारा। काम करे के पड़े, काम करे के पड़े, अपना कुछ न करबा? हमसे कुछ न करब, सारा काम, घरे के काम, बहरे के काम, हर चीज तोहिन से करवाउब। का करे दहेज ली है, उतार के रखा है। तो हम अपने घरे के काम की जिम्मेदारी लेब, तोहरे घरे के? तो दहेज के दे रहा है? के दे रहा है बतावा? दहेज हमसे दे बाटी, हमारे से काम करबा। हाँ, से काम करबा। रखा है, रखा जल्दी। मेहनत ना लागे रे, अच्छा, मर जाता है, मर जाता है। वजन बा 50-50 किलो भरे ही है। तो 50 हो चाहे जितना हो, रखा तू बस। रखा तू बस। हाथ ना लगवा सकता, झोला ना टांगे हैं रहे। कुछ न करब, एक काम न करब, सिर्फ देखब बस। बहुत थकाई लग बा, जा पानी लावा अब। दीदी हो, ए दीदी, हाँ, का हो भैया, आ गया? हाँ, आ गए। दीदी, जानता हूँ, जा ठंडा ठंडा पानी लावा एक लोटा। हाँ। बहुत थकान हमरे लाग, बहुत थकान लाग बा, एकदम थक गए पानी पी ले। चला, खटकी बैठे, आवा। अरे थका हम है, तू थका है? हम थका है। जीजी देखा, ई पागल बनावत हमका। तो काहे के रोबात हमरे भैया? चला बैठा हो तो, हटा। का रामलाल आ गया? संस्कार नाम के चीज ना बाटे है, जीजे ना कह सकतू, रामलाल कहत हू है। करियंडू कथा दहेजो ले है गिन के। हाँ, दहेज लिया ना, दहेज लेब कहत हम बुलेट लेब, 4 लाख लेब। अब तोका हमसे ऐसन प्रताड़ित करब, ऐसन प्रताड़ित करब ना, तू कबो दहेज लेबा ना, दहेज ले भुला जाबा। पूरे घरे कोई सिखाया है? सिखाया ना, ई सब जानत हैं दहेज ले बाटे तू। जा पानी ले आओ एक लोटा। हाँ, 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 दीदी, हाँ, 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 पानी ले आओ दीदी, बहुत पियास है हमका दीदी, कुछ ना खियान पियान, हमार गला सुखाए के नटाई बैठ गई बे। का तू पूछ ना ऐसा का पानी होनी एक लोटा? हम ही अकेले लाते, हम ही लेके आए, ठहरिए बैठे रहन उठे से। दीदी, कुछ ना कहें, सारा काम हम के बाटी। आह, देखा। का झूठ बोलता है यार तू? बोला जिन, दहेज ले बाटे ना। दीदी, लेवा। थक गया होबा ना, रुका लेके आवत। जल्दी आओ पानी। भैया, इनका पानी वानी जिन पियावा, पहले पहले जा खेते घर के पूरा टोटल काम करावा। ते घबरा जिन, इनका ना कुछ खियाउब ना पियाउब, भूसा घरे में रखवाउब और कोन गोड़वाउब, सारा काम कराए के बाद इनका हियां से खेद देब, अपने घरे चला जाएंगे। हाँ, और का? ठीक बा। तो आज से हाथ गोड़ जर के बाटा, ये तू सब ना कह पाउबा। तो दहेज ले बाटे ना। दहेज लेन बाटा, हाँ, दहेज लेन बाटा, हमेशा हुए क्या था? हाँ। तो दहेज ले बाटा, यही खातिर सारा काम तोसी करवा जाए। मतलब दहेज मतलब तो खरीद ले हमसे। बस समझे? दहेज जिन दे होता। तो का मांगा है? दीदी पानी लावा, जल्दी लावा। ला भाई, ये पानी पी ले। रुक जा, थका हम ऐसे तो पानी तू पीबे? चलाए हम है साइकिल। एक्का घूंट ना छोड़ेन। बस दीदी, अब तू जाना, बढ़िया से खाना वाना बनवा, ओकरे बाद हम अब्बे खाई खाई के, अब अकेले बनाऊ, इनका ना सिर्फ हम खाब बस, हाँ? काऊ खाबा, काऊ बनाई? पूड़ी, सब्जी, तरकारी उरकारी बढ़िया से बनवा, बढ़िया से मेवा मलाई। चलो ठीक बा, घिउ लगाई के ना? हाँ। हम आऊ खातिर बनाओ, हमरा भूख लाग बा। ए, मुंह में टेप चपका देब, ठीक बा? ज्यादा बोला जिन। बहुत ज्यादा भूख लग गई बे, खिया दे तो का? मार नहीं पाओ तो का दे, मार दे बीचे में। मिटिन्नी भरे कहीं ज्यादा बोलत है नहीं। चुप रहा दीदी, हमरे कुछ बोला जिन बिट्टी हमरे, ठीक है? अब तू चला, एक काम करा, चला तो खेत दिखाया यहाँ। हाँ, चला, जा। तो बिट्टी ही रही यहाँ, हम इनका खेत दिखाई के आवत है और व्यवस्था बनाए रही तई। हाँ। पानी दाना नहीं पूछे, खेत बारी ये दिखावा। चला, आवा, आवा। ए ननका, ए। हाँ भैया। अब तोर बुरा टाइम का सही वक्त आ गयो, ठीक है? हाँ। यार रामलाल आ गया, ननका कुदार पकड़ाओ, अबे गोड़ ही आगे। जय राम रामलाल। अरे यार, तोरे से सहूर संस्कार नाहीं बाटे, ये जीजे नाहीं कह सकता। 4 लाख जब लेहा तब ना जाना है। वही पकड़े हाथ गए 4 लाख, 4 लाख। हाँ, तो दहेज नहीं है, तो के काम करे, चला काम करे। चला आवा, आवा नेहुरा, ला। अरे, तो हमें घरे के दामाद आई, नौकर ना हो जाना। हाँ, तो नौकर ही है, जब 4 लाख ली तब ना जाना है, तो कम से खरीदे बाटी। चला। चला, गोड़ा, गोड़ा। गोड़ा, गोड़ा, गोड़ा। और सही से गोड़ा। हाँ। जय राम भैया। जय राम, जय राम। कैसे यार, अपने जीजा से काम वाम करावत है आपको? जीजा जब दहेज लेन तब ना जाने, इनका खरीदे बाटी। काम ना करी तो और का करी? देखा था भाई, इनका से सहूर देख ला, हमसे काम करावत है इन्हें। तारो आदत गलत रहा, जौन ज्यादा दहेज ले ले रहा है। तो हाँ यार, उल्टा ही बोलत है। अरे तो अपने गाँव कोरी बोला ही परे भाइयो है। अब भाई देखा, अब के इनका के समझावे? दहेज ले बुरी बात है ना, दहेज ले। हाँ, बुरी बात है भाई करी। तो चला काम कर, के काम करे अब ओकर बदले? पूरा अब ते चिखुर बिन। ठीक है। चिखुर बिन ते। चला ठीक है भाई, तब हम चलते हैं, हाँ? चला। जय राम। जय राम। अच्छा से गोड़ा पूरा कोन, थोड़ा बाकी बुहार। या है केस यार, ढेलवा उलवा फोरे जा। आपन फोड़त जाए यार, हम गोड़ देते फोड़बो करी। और ऐसन, का? ऐसन, ऐसन गोड़ा ना जैसे लगे हेंगावा बा। हाँ। ठीक है। कहाँ से कि जांगर जर की बातें बस करा, कंप्लीट हो गया। चला हाँ, अब चला भूसा रखे बाबा। और ननका तो चिखुर बिन तब आए, हाँ? ठीक बा, ठीक बा। अब हम कुछ ना करब, हम घरे जाब, हाँ। तो घरे ना जाओ, पहले काम कर तब जाबा। ठीक है, ना विदाई नहीं होए। ए भैया, हाँ। खेतवा में यार खदियो फेंकवाए लिए यार। अच्छा, जौन गेहूं भरा बना? हाँ, हाँ। चला खदियो फेंके बाबा। जा। हम फेंकब ओकब ना। ए, कैसे ना फेंकबा? कहाँ भागा जाता है यार? कहाँ गऊ हो? हियाँ बताओ। आवा। का हुआ भाई? देखा हम कौन कौन गोड़ देहे कुल। अब जा हमें लाओ पानी हम पिए, पियास बहुत तेज लाग बाटे है। अबे कुल काम पड़े बाटे, चला हाँ भुसवा धाई ले तो ओकर बाद पानी भी पिए। चला, चला भूसा रखा, बामन ना पियासे हो जाता, चला। को ना पिया ना, बावन ना पियासा हो जाता है। हियाँ खाना पानी तो कुछ ना मिले, सिर्फ ओनली काम। काहे दहेज ले बाटे? आवा, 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 जितना भाई भूसा ना आजे बलवाए के पैरा, एक चला भर भर रखा हुआ अंदर। भर भर रखा है यार, तू सब कैसे इतना काम करावता है हमसे? तो दहेज ना ले बाब, ये जौन दहेज ले वापस कर दे। हाँ? खर्चा होइ गया। चाहे ना खेत बेच दे वापस ओका। ए करेंडू, रच के जल्दी जल्दी हथवा बढ़ावा, हरदम खान में ध्यान रहत है। बावन दा खियाइन दे यार गया तू सब। खाए ना या तू घर से खाना अपने? अरे अपने घरे खाए ही है, ये पानी नहीं पूछा है। तो हियाँ कुछ ना मिले, दहेज जौन देख रहा है, 1 लाख कुल दे उठे वो हैं। कैसे बकवास करते हैं इन्हें? रामलाल। जल्दी से ना, ज्यादा ज्यादा भरे, बोला, तू बोला, तू छोटवारा, तोहरे बोले में गलती माफ हो जाए, हम बोलो ना समाज में गलत संदेश जाए। भरा। भरा, भरा। तो बोल। आज तक ना भर सकता है? भरा तक नहीं। तने बना है रामलाल हो। जीजा ना कह सकतू, रामलाल ज्यादा निक लागत का? सेहरात नान का तोसी? देखा हम भर भेब, लाओ पानी हम पिए, पियास बहुत तेज लाग, ठीक बा? देखा अब संझा तू चला जा घरे, जाना, ना रात होइ जाए, अब है ना जाए पाऊबो। हाँ, अगर ठे जाओ अपने घर पानी पिए। हाँ, जा। जा, जा। मतलब तू सब ना पियउबा, हाँ? अरे जाता। जा बकवास करबा यार, फालतू निकले। बैलून नहीं, खाली काम कराओ जाना था बस। जा यार, जा। चलो जाओ ना तो है ना। दीदी चला, तू चला। चला, अगर फिर काम लागे ना, फिर इनका बुला लेब। हाँ, फिर बुला ले। हाँ, आओ जा। चला।